आवत है ससुरे। हैं? है, मार चिल्लात हऊ। इतना गम्हीर के बान्हे हई और चल ना जात बा हमसे। बहुत गम्हीर बाटी। का करे, आ हियाँ देसो। बहुत गम्हीर बाटे। तिनके बान्हे हन तब्बो गम्हीर इनका देखात बा। तिनची बान्हे हई, जैसे आएन तैसे नरक करे हई। तिनची बान्हे हई ये, हमसे चल ना जात बा, हम गिर गिर परत हई। पुरनिया मनई हियाँ आइ पहुँचन, आ तू देखो रनिया बही, एतनी हट्टी कट्टी है, आई ना पावत केहू। ले आ जा। बोली रे, ले पटक दिया था, चाहे करी, चाहे ना करी। अब देख ले, हमार गिर गिर परत यहीं, बतावा ले। आराम हो। हाँ, एतनी इनके सत्ता ना आई ना। बताए ना पाग रहा कि खेते काम बाटे। तो घर खेते काम बा। जब हम ना करे हन तो कैसे करी? तो तुहे ना चाही कि गए हैं खेता ला, हम लोग जाए। हम धान ढोए हैं ना, धान ढोआ थे हमसे। नहीं, तू से धान ढोआ ना, ये पलवारे में है सब। इतने पलवारे में है, का करे लावे लागू हमका? तुहे हियर के देहात उहात वाली ना लाए पाई हूँ। अरे तो हमें कौन पता रहा कि ना कई पाबू तू? पता रहा, हमका धान पिटवावत ही। चला का पीटा। अब्बा हम पीटब उटब ना जानी, हम पीटब ना, हम तोरे पीटे के जिम्मेदार ना। काहे ना पीटब? नहीं, दुल्हन के कह दे पीटे। देखे में तो ये हट्टी कट्टी है, वो देखो रनी पिटबे ना। हट्टी कट्टी, हट्टी तू ना खा तू। आज तक खाई थी। बहुत हमार तू दिया ही दिया खतिया, एकदम दिया ही दिया नरक मचाए है। चला का पीटा। हम ना पीटब, नहीं पीटब ना। उठ चल। चल दुल्हन पीटा। चला उठा, उठ दे। चला, चला पीटा तू। चल फिर पीटा काहे ना? हाँ, तू चला, तू चला पीटा। दूनो जनी पीटा। पिटवा लिया बुधनवा तू। हाँ, हम सब पीटे। चला दुल्हन तू पीटा, हमहू पीटा। चला पीटा। धान, धान, धान मान नरक करे हैं। चला दुल्हन तू पीटा। हाँ, पीटी थन चाची, चल अब काहे ना पीटब? पीटा, पीटा नरक न, ना दे जाना है, बुढ़ंचा है। वो ऐसे है, जीना हराम कर दिया थी, तीन दिन बैठा देख लिया था। बस तुम्हें बता दिया रहा कल्ले से फोन करके कटत बाटे, चाची ना आयु, तो हम ना आई हुई। देखत हऊ बुढ़िया नरक मचाए बाटे। यो ऐसे नरक मचावा। धान, धान, धान। अरे राम हो, अरे दादा गड़ी गे। अरे का होइगा चाची? अरे हमरे हथवा में धान गड़ी गे रे दादा। अरे हम एकदम मार नरक मचाए बाय बुढ़िया। इतना कुल्ले में उठा लिया ना, कहियो पीटे ना आई देखत हऊ। तो का करी चाची, अब हम का करी? ये जौन बा ऐसे नरक मचावत हिन। जब जानत कहीं ना पौतिन तब नरक मच हे बहिनी। पीटत पीटत ही ना है। तोहरा से उनके आदत पड़ गई बाटे। और कोनो काम तो न करो ही बहिनी। कौन काम कर रही है? बोली। देखो पिटाओ धान। कहाँ चली? हाँ, वो तो अरे, चल जाए, इतना कुल पीटन तो। नहीं, चला, ओकर हम भैया पीट उठ ना पाओ। नहीं, पीटा तोहर गोरहरैया ना देखब हम। बताओ इनका तो यही ताय लाए हैं। गोरहरैया, गोरहरैया ना करी जानी। चला, पीटा तो उठाओ। एकदम मन नरक मचाए हैं। एकदम धान का होई के बाटे। एकरे बाद तो कोनो काम न करे दिया, करे पड़े हमका। अरे भाई, बहुत टहल करे के बा। हम बहुत टहल ना कोयर, कोयर काटे के बा। कोयर वार हम ना काटब। अब गोबर उठावे के बा। अब छी, छी, हम गोबर उठावे। देखा रनी गाय के बांधे के बा। ये भैया, ये के हुआ दुल्हन? ये बगलिया खोए। इनका के बलाई से? अरे, के बलाई? चलो, ये निकल, हमरे पारिवारिक मामले में तो ना बोलो। निकली? हमार बहन बिटिया हुआ था, हम निकाल दिया। बोलू ना, ना तो जान लो। तोरे कर, तोरे कर। रुक जा, हम ये तीन चीज इतना पीट दी, ये सब जनी यहाँ है, हमारे परिवार में मजा लिए। ये हमार बुढ़िया ये हर हर छुछुआत हुए ना। तब है का? हाँ, छुछुआई था, चला करा। अब गोर काटे के बाद मशीनी में। क्रीम पाउडर लगाए के बराबर में है, यहाँ आई। क्रीम पाउडर तोहार जौन बाटे लाग देत है। और का? जा तू निकल यहाँ से। हमारे बेटा एक दिन पावत है धुआं। चला, चला, नहीं, तू ही ऐसे निकल। चला, निकल, करा, चला। चला, चला, उठा। तू निकल, नहीं, हम निकल, चलो, चलो, तू कल आई डाल कर, चल, चला, करा। चला, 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 चली जा। जा, बता। चली जा, भाग जा, भाग जा, भाग जा।